भगवान, अतना हम्मे चिंता है कि काव कही। कौनो मेर कई एक जून के रोटी हमरे अटत है, सूखी रूखी, वह आज तो हम्मे भरे खाइए नाई है। का करी, हमरे कुछ समझ मा ना आवत है। ई गरीबी हमार कब दूर करबो भगवान? तीज के बरतिया अति पावन देखतै सुहावन, देखतै सुहावन हो सखी सीता जी जे कैली तीज बरतिया तो गौरा पूजन चली, गौरा पूजन चली हो। ओ सखी सीता जी जे कैली तीज बरतिया तो गौरा जी पूजन चली, शिव का पूजन चली हो। अरे बहिनी, आज काव है? गौवा मेहरवा किस गावत बजावत आवत हिन। हे बहिनी, तुसे सबसे एक ठो बात पूछी, रिसियाबो तो ना? अरे नाई हो पंडिताइन जिज्जी, पूछा, कवन बात है? अरे हे बहिनी, आज काव है? तू सब सज धज के और पूजा के थरिया उरिया लइके जात हियो, आज कवन चीज के त्योहार है? अरे पंडिताइन जिज्जी, इतना नाई जनती है? ए पंडित के घर के होई के आज कजरी तीज है। कजरी तीज है? ई कौन त्योहार हुआ बहिनी? अरे जिज्जी, पंडित से पूछ के हम सब एका पूजा पाठ करीत है और तू अतना नाई जनती है? अरे नाई नाई बहिनी, नाई जानित है, तनिका बतौती हूँ। अरे जिज्जी, आज के दिन पूजा पाठ करे से, भूखी रहे से ना, सुहागिन स्त्री के लिए ना बहुत बढ़िया होता है। और एका मतलब जौन कुंवारी कन्या है ना, वो रख सकत हिन, उनके लिए तो और फलदायक है। अच्छा बहिनी, हम नाई जानत रहन। अरे पंडिताइन जिज्जी, ई व्रत करे से हमार सुहाग होत है, घर के दरिद्रता सब दूर हो जात है, घर में सुख शांति आवत है। अरे बहिनी, तो ई कवन मेर रहा जात है, काव काव करा जात है आज के दिन? अरे जिज्जी, आज अगर भूखी रहे है ना, तो पछलहरा उठ के, 3 बजे, 4 बजे जब उठ पाओ, तब ही उठ के सरगी खावा जात है। अरे जिज्जी, एकर मतलब है कि सबेरे उठ के पछलहरा कुछ खाओ पियो, काहे से पूरा दिन निर्जला व्रत करे के पड़त है एके। तो यही से जौन तोहरे हुए पूड़ी, सब्जी, मर, मिठाई, ओका खाए के पानी पी लियो। अच्छा, अच्छा बहिनी, अब जानेन। ओकरे बाद में जिज्जी पूरा दिन कुछ खाए पिए के नाई है, ये जान जाओ कि पनियो एक बूंद नाई पिए खाए। और जब ओकरे बाद में संझा हुए तो पूजा पाठ के तैयारी कर लियो, सब चीज छुए छिड़के खातिर धइ लियो। काव काव बहिनी? जैसे जिज्जी तीन पत्ता बिंदी, तीन ठू लिपस्टिक, शीशा, कंघी, सेनुर, और फिर चूड़िया 3 दर्जन, तीन ठू साड़ी, मतलब जितना तोहरे हुए ना सब तीन तीन ठू धरो। हे भगवान, अतना कुल हमरे हइये नाई है, कहाँ पइबे हम तीन तीन ठो? या हमरे एक ठो नाई है और तीन ठोरे के तो बात छोड़ो। अरे हे बहिनी, तू सबसे अनजान तो है नाई, हमरे घर मा एक जून के रोटी नाई अटत है, तो तीन तीन ठो सामान हम कहाँ से पइबे? अरे जिज्जी, एम्हा चिंता करे जरूरत नाई है, जौन तोरे अटे जुरे ना, वह लइके शंकर भगवान और गौरा पार्वती जी के पूजा पाठ कर लो मंदिर जाए के। आ तोरे नाई कुछ है ना, तो पाने फूल लइके चली जायो। हाँ, और नहीं तो का जिज्जी, जथा शक्ति तथा भक्ति। हे बहिनी, जौन पछलहरा उठ के सरगही खावा जात है, हमें तो कुछ हइये ना है कि हम खाए लेबे। कबो कबो तो हम भूखे पेट सो जाइत है, हमें संझो के खाना नाई मिलत है, तो हम सबेरे काव खाबे? अरे जिज्जी, अगर तोरे घर में तनिका भर सतुआ हुए, तो वह खाए के अपने व्रत के शुरुआत कर ली हो। सरगही के मतलब ही ना होता कि पूरी पकवान खाओ, कुछ भी खाए के रह सकत हियो। ठीक है बहिनी, चलो अब ठीक है जिज्जी, आए हम सब जाइत है मंदिर, बहुत देर होत है। हाँ हाँ बहिनी, तू सब जाओ। अरे पंडिताइन, अतना कठिन समय चलत है कि काव कही। आज तो कुछु मांगेन नाई मिला। सोचित है काव हम सब खाबे और काव लड़के बच्चे खइहैं अपने हियाँ। अरे पंडित जी, तू चिंता ना करो, हम सब बिना खाएन सोए जावा जाए। अम्मा का दे दीन जाए और लड़कन के यहाँ दे दीन जाए, सब खाए पी ले। अम्मा बूढ़ पुरनिया हईन, नाई ठीक लागत है कि वे भूखे पेट सोए जाए, और लड़के सब छोटुआर है, तो उनसे सबसे तो बर्दाश्त ना हुए, तो हम सब ना खावा जाए और इन्हें सबका दे दीन जाए। सही कहा तू पंडिताइन तू। अरे पतोहिया, खानवा बन गए हुए तो दे दे तू खाए के दुई कवर, हम सोए जाइत, बड़ी जोर हमरे ओंघई लाग है। अरे नाई अम्मा, अभी नाई बना है, अब बनाइत है अब जाए के। हाँ पतोहिया, हाली से बनाए दो, जो रूख सूख हुए ना, अटे जुरे एक एक रोटी, सब चलो खाए लीन जाए और फिर अपने अपने बिस्तर पर होई जावा जाए। का करे सत्यारे बैठा रहा जाए, जैसे सत्यार बैठो ना, तैसे दिमाग एहलंग वहलंग भरमा करत है, उल्टा सीधा दिमाग में आवा करत है, फिर बहुत रात बीत जात है, हमरे ओंघैया नाई लागत। हाँ अम्मा ठीक है, जैसे हम बनाए हुए ना तैसे तुमका गोहराइबे। ठीक है बहिनी, ठीक है, जाए तो हम बहरवा बैठी था, जब बन जाए तो गोहरायो हमें। ठीक है पंडिताइन, जाओ तू बनाओ, तब तक हम लोग तनिका भर रामे राम भज लेई। ठीक है, ठीक है पंडित जी। तनी गाओ बहिनी, ला अपने बूढ़ा बुला लियो, पंडितो जी का बुला लियो, हम दोनों जने खाए लिए, जो नटे जुरे। अम्मा, अरे हे अम्मा, आओ खा लियो, और पंडितो जी का बुला लो, वो खा लिए। लाओ दे रे पतोहिया, लाओ हाली से खाए ले। अरे तुहू ले आओ रे निखार के, तुहू खाए लो हाली से, का करे बैठी है उ? नाई अम्मा, आज हम ना खाबे। ई काहे रे? आज अम्मा हम कजरी तीज के व्रत के ना संकल्प लिहान अपने मन मा, हम कजरी तीज भूखी रहबै। अरे पतोहिया, वहाँ बड़ा खर्चा लागत है रे। अरे जितना सुहाग के सामान होत है ना, सब तीन तीन ठू लागत है। फल फूल चाही तीन मेर के, और अपन तो जानते ही स्थिति कैसे है। सूखी रोटी खाए मिलत है। देख तू थरिया मइहाँ काव है, प्याज है, रोटी है, मिर्चा है, यहाँ तो हमें सबका सब्जी नाई जुरत है, और तीन तीन ठू सामान तुहे कहाँ से जुरे? अरे हाँ पंडिताइन, अम्मा सही कहत हीन। नाहीं अम्मा, हम मन मा ठान लेने तो रहबै, ज्यादा कुछ लावे के जरूरत नाहीं है, जौन घर मा है ना वही से हम पूजा पाठ अपन कर लेबै। देखो दुलहिन, जिद ना करो ज्यादा, अपने ज्यादा है नाहीं कुछ, तो कौन फायदा है भूखी प्यासी रहे और कुछ पूर ना कर पाइबो, पूजा पाठ ढंग से ना हुए तो कौन फायदा है? नाहीं नाहीं अम्मा, हम ना खाबै, हम भूखी रहबै। देखो पतोहिया, हमरे लगे तो कुछ है नाहीं रुपया पैसा कि तहार मदद कर देई, तो फिर जौन तहार इच्छा कहे तौन तू करो, हम खाए पी के जाइत है इसे। हम पंडिताइन खाए बहन है और तुहू चुपचाप उठ के खाए लियो। अम्मा जौन बात कही ना, उ सही कहिन है, उ कौनो गलत नाई कहिन है। अपन वो स्थिति नाई है कि तू कजरी तीज के व्रत कर सको, काहे से ओकर नियम धर्म हम सब जानित है। तो रहे दियो ना, भूखी प्यासी रहो, हमार कहा मानो तो। अब हम जाइत है और चुपचाप उठ के तुहू खाए लियो। अब हम अपने मन मा ठान लिहन है तो आज भूखी रहब जरूर। पंडिताइन, खायू? नाई पंडित जी, नाई खाएन। अपने मन मा ना हम कजरी तीज व्रत करे खातिर ना संकल्प ले चुकी हन। और ढेर तुहे कुछ लावे जरूरत ना है पंडित जी, खाली हमें खातिर ना तनिका भर सतुआ लाई दियो। अरे पंडिताइन, तुहे तो पता है हमरे लगे रुपया पैसा ना है, कहाँ से तुहे खातिर सतुआ लाई दी? नाई नाई पंडित जी, तुहे लावे परे, चाहे जहाँ से लेके आओ, कब हम तुसे कुछ मांगित नाई है, अब आज हम मांगित है तो तू हमें नाई दे पाते हो। अच्छा ठीक है पंडिताइन, जाइत है, ले आइत है तुहे खातिर सतुआ। हे भगवान, आज हम अतना लाचार हन कि काव कही। पहली बात तो ई पंडिताइन हमसे कुछु मांगिन है, वह हम नाई दे पाइत है। कवन मेर व्यवस्था करी, हमरे समझ मा नाई आवत। चली देखी, कहूँ व्यवस्था होइन जाए, का पता भगवान के कृपा हुए तो। इनके दुकनिया मा लियान, साहूकार भैया तो सोवत है। ये सोवत है भैया, तो इन्हें का करे जगाई? तनिका भरा हमें सतुआ चाही, ला उठाए लीत है। अरे चोर, चोर, चोर! भैया लोग, हमरे दुकनिया मा यहाँ चोर हलियावा है, चोर! अरे साहूकार भैया, हम चोर ना होई, खाली है तनिका भर हम सतुआ लिए आए रहन। जौन हमरे पंडिताइन हइन, हमार अर्धांगिनी, वह आज कजरी तीज के व्रत किहा हैं, उन्हीं खातिर तनिका भर हम चना के सतुआ लिए आए रहन। हम तोरे बात पर यहाँ विश्वास ना करब पंडित जी, पहले हम तहार तलाशी लेबै, तब विश्वास करब। अरे हाँ भैया, ठीक है, ले लो तलाशी। हे पंडित जी, हमें माफ कर दियो, तहार हम तलाशी लिहन, तोहरे लगे और कुछू नाई है। हे ब्राह्मण देवता, हम आज से तोहरे पत्नी के यहाँ आपन बहिन मानित है। हे ब्राह्मण देवता, यह दे कुछ रुपया है, लेहा जाओ अपने घरे और हमरे बहिन के यहाँ दे दियो। और कुछ सामान है, आज हमरे घर के मेहररुए भूखी हैं कजरी तीज, तो उन्हें खातिर लाए रहन, लेकिन उनसे जरूरी हम अपने बहिन के यहाँ समझित है, तो ये सब सामान हमरे बहिन के यहाँ दे दियो। और यह कुल पहिर ओढ़ के आज कजरी तीज के व्रत करिहैं और पूजा पाठ करिहैं। हे ब्राह्मण देवता, ई हमार भेंट स्वीकार करो। हे साहूकार भैया, तहार बहुत बहुत धन्यवाद। आज हमरे गरीबी महिया तू बहुत मदद किहो है हमार, तू जुग जुग जियो। हे शंकर भगवान, गौरा पार्वती मैया, जैसे आज हमार गरीब परिवार के रक्षा किहो है, वैसे सब के रक्षा किहो अपने भक्तन के। ई जे भैया लोग हमार वीडियो देखिहैं, तेका लंबी उम्र दिहो भगवान, आपन कृपा बनाए रहो। और हे भगवान, जौन ई वीडियो हमार बहिनी लोग देखत होइहैं, माता लोग देखत होइहैं, उनके सुहाग के रक्षा किहो, उनके सुहाग के लंबी उम्र किहो। बोलो शंकर भगवान, गौरा पार्वती मैया की जय।